धोवत धोवत तोहरी मंदिरिया हथवा खियले हो आहे, तब नाही काहे मैया दया तोहरो अइले हो आहे, तब नाही काहे मैया दया तोहरो अइले हो आहे, तब नाही काहे मैया। कौआ बोले से पहिले आइला मंदिरावा, हाजिर बाटे सेवा में हमरो शरीरावा। गावत गावत तोहरी भजनवा ओठवा झुरैले हो आहे, तब नाही काहे मैया दया तोहरो अइले हो आहे, तब नाही काहे मैया दया तोहरो अइले हो आहे, तब नाही काहे मैया। अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब जरूर कीजिएगा, कमेंट कीजिएगा।